सबकर आँख समय समय पर खुलत है, और गाय के आँख जन्म के तुरंत बाद खुलत है, और बकरी के आँख जन्म के 2 घंटा बाद, और बिलार के आँख 6 घंटा बाद। खाली हमरे आँख शादी के बाद खुला है। भगवान कसम, अगर शादी के पहिले ई कुल ट्रेलर देखे के मिल जात ना, तो जिंदगी सवरि जात हमार। सबसे बड़ी बात तो हम सदियन करतेन। देखो, टेढ़ तो बोलौ ना, नाई तो चली दुई हत्थी। अरे समाज में हयू यार, तनी लहजे में बात करो, नाई तो दुनिया काउ कही। कुछु कहै, हम्मे सुनही के नाई है। तू चुप रहो यार। अरे आम लइ लियो आम, कहाँ मरि गयो सब जने, आम लइ लियो। जब बिकी तौ लियबो नाई और कहबो बादी में कि आम के पैदावारी कम रहा, आम खाए में मजा नाई आवा। रुपया लइ ले आवो, धई धई जाओ, एक एक झोरा आम लइ ले जाओ। साला यक्को ग्राहकवै नाई देखाई परत हिन, लागत है आज बोहनी नाई हुई का? हमरे अमवा में कौनो कमी है का? हमहू के लागत बाय कौनो कमी है बाय। नंबर वन के आम लइके आए बाटी, एकदम चौसा लंगड़ा कुल लइके आए बाटी, काहे नाई बिकात बाय? दशहरी नाई लाए बाटे का? लइके आए बाटी महारानी। कमी चौसा आम और दशहरी में नाई, तोहरा सकल में है, सकल में। अरे दाम लइके आम लिया खा तो हमरे सकल से कवन मतलब बा भाई? मतलब खाली हम्मे नाई रहा और सबका है। इतना मनहूस सकल है कि यक्को ग्राहक नाई आवत हिन। केकर, तोहार? नाही, तोहार। अरे कहाँ रहि गयो रे कुल? अरे अब तौ इज्जत दांव पे लग गई, अब तौ आई जाओ। वह कौनो आवत बाय? ए, ई तौ कलुआ हुए। हम तौ कही ढकेलुआ हुए। का भा बड़के बप्पा, बड़े उदास हौ? तौ सदिया के बादइ से हई। अरे नाही, आज कुछ ज्यादा ही हौ। कल्लू यार, आम नाई बिकत है, एक्कौ ग्राहक नाई आउते। बड़के बप्पा, तू साइड हुआ, अब्बई देखो कैसन ग्राहक का लाइन लागत बाय। ए, साइड तो ही, और कहाँ चला जाई, राजस्थान? हर बोलिए फारे खात है। रुकि जाओ, हम बेचुआइत है, तू चुप रहो। चुप्पै तो ही जब से सदिया भा है। लियो आम, मद्दा है मद्दा, एक पे एक फ्री। पहिले लइ लियो आम, बाद में करो काम। हे भैया हे, ई फ्री कौने बाती पे? अरे उधार लइके आहन बाबू, घरो के धन पैरा ना करो। तो वैसे मिटा मुसाफिर हई तू, और मिटाई देबो का? ई बताओ बड़के बप्पा, आम कैसे बेचत हो? तौल के यार। अरे तो अमऊ केहू नापि के या फिर भापि के बेचत है? तौलिन के सभई बेचत है भाई। भाव बताओ भाव। जवन सभई बेचत है। अरे हम्मे तू दाम बताओ यार, सबके चक्कर में ना रहो। 30 रुपया किलो। तो एक पे एक फ्री कइ दियो, दाम 30 के बदले 60 कइ दियो। बात तो यक्कै परा ना। अरे हमरे और तोहरे लिए यक्कै है, ग्राहक के लिए नाई। अरे ग्राहक फ्री का सुनिहैं, फाट परिहैं, हाथ गोड़ टूटे का नाई सोचिहैं। लियो आम मद्दा है, एक पे एक फ्री है, लियो आम। लियो चौसा है, दशहरी है और लंगड़ा है। लंगड़ा तो नाई आ है बे। अरे तू चुप रहा यार, हम लंगड़ा आम के बात करित है। अब तो ठीक है। ए, कौनो आवत है यार, वाह रे कल्लू, माने के पड़ी तुअर दिमाग। 2 किलो आम दइ दियो तो। हाँ, हाँ, तुरंतई लियो, तुरंतई। ई पाल लगाई के पकावा है कि डारी के हुए? डारी के पाका हुआ, डारी के। तो हम्मे पाल वाला चाहत रहा, रहई दियो। बड़े अइबी हुअत है ग्राहक भइया। वह एक मिला और आवत है, टेंशन ना लियो। 4 किलो आम दइ दियो भइया। हाँ, हाँ, पट्टई लियो। ए भइया, ई डारी के पाका हुए कि पाल के? पाल के हुए। नाही भइया, तब नाई चाही, रहई दियो। हम्मे जहर नाई खाए खाए। हम्मे डारी के पाका चाही, डारी के। अरे रहो आपन आम, केमिकल वाला आम बेचत हौ। ए कलुआ, यही के नाते यका बतायन है कि पाल वाला हुए त सार इहौ नाई लिहिस, उ वाले के बतायन डारी के हुए त उहौ नाई लिहिस। अब का करा जाए? ई मेर तोहार बेचुआई रही तो आम बिकाए भए। ले लिया आम, छूट के माल छूट में, मद्दा है मद्दा, एक पे एक फ्री। का हो भइया, आम कैसे है? आम जैसे रहत है वैसे है, बताओ केतना चाही? बताओ, डारी वाला हुए कि पाल वाला? हमरे पास दूनो है, बताओ तुहका कवन चाही? भइया, चाहे जौने में से 2 किलो पैक कइ दियो। बड़के बप्पा, 2 किलो आम दियो, 120 रुपया लियो। कुछ कम ना होई भइया? बड़के बप्पा, 10 रुपया कम दइ दियो, दुई तीन आम वही में खराब धइ दियो। ए नाही भइया, खराब काहे धरबो? सामान अच्छा चाही बाऊ, त दाम अच्छा दिए के परी। ठीक है, कौनो बात नाई है, आप दियो। हाँ, लियाओ भैया, लियाओ। अरे पन्नी में दई दियो भैया। अरे बाऊ, पन्नी बैन बाटे, पुलिस देख लिहैं तो दौड़ाए दौड़ाए मारिहैं, जेल में बंद करिहैं अलग। ठीक है, लाओ यही कागजे वाले में दई दियो। देखो बड़के बप्पा, यह मेर बिकात है सामान। हाँ यार, हम तो तोका बहुत हल्के मा लिहे रहेन। लंतरानी माने लगबो तो तोहरे जोगे केउ हइया नाई है, तब का करे? हूँ तो। आई जा भैया, थोड़े का और बचा है। अरे अबहीं तो ढेर के बचा है बे। तू चुप रहते हो यार, ई ग्राहक बुलावे के ट्रिक हुए कि जल्दी ले लियो, नाई खतम होई जाई। अच्छा अच्छा, का भाव दिहा भैया अमवा? 60 रुपया किलो। भाई मर्दे लूटत हौ, बड़ा महंग दियत हौ। अरे चाचा, बाप वाली ना हुए तो बेकार है। आपके लिए है 300 रुपया पसियरी। ठीक है तो दई दियो एक पसियरी। हाँ ठीक है, बिल्कुल लियो। ई लियो भैया। वाह रे कल्लू, का दिमाग लगाए है, 60 रुपया किलो और 300 रुपया पसियरी। वाह भौवा तो उहै परा यार। और का यार, ई बेचे का ट्रिक हुए हो कल्लू का। ए भैया, हमें आम दई दियो तो। कैसे आम चाही? खराब आम चाही। अच्छा बताओ, नीक आम कैसे दिहो? 60 रुपया किलो। और खराब आम केतने के हुए? खराब आम ले लियो 30 रुपया किलो। तब दई दियो 2 किलो। हाँ लियो भैया, सब नीक आम लियत बा, ये खराब आम लियत हिन। अब यका साइड में रख दियो, नीक आम मैसी दई दियो 3 किलो। ए भैया, ई तो बड़ा खुरापाती है। अच्छा ठीक है भैया, ई लियो अपन 3 किलो आम। 3 किलो आम लाओ, 180 रुपया यहर करो। कलुआ यार, ई तो बड़ा खुरापाती रहा ससुरा। क्यों नाई बड़के बप्पा, लागत है हमरन का बीड़ौआ देखत है। अरे तब जाए दियो यार, लई जाए दियो, अपने घर के मनई हुए जान लियो। और हमार वीडियो किया किया देखत है, कमेंट कइके बताओ। हाँ बिल्कुल, काहे से आप लोग का कमेंट पढ़ के दिल गदगद होई जात है, एक ठू और कॉन्फिडेंस I जात है कि हाँ वीडियो डारे क बाय, भाई हमार फैमिली लोग इंतजार करत हिन। चलो भैया, अब हम चली आम लइके दूसरे ठाई, आ तोहरे लोग बताओ अब की कि हम कौने टॉपिक पे वीडियो बनाई।